झिनकुक बप्पा पता नहीं का जनी कहाँ गइलन। झिनकुक बप्पा, ए झिनकुक बप्पा, अरे सुनत हइला? अरे का हुए रे मोटकी, का भए, इतना जोर जोर चिल्लात है? कहो झिनकू के बप्पा, कुछ कही तो गुस्साबा नाई? का भए बतावा, कौनो कौनो बतिया तो नीक बोलेलू तो गुस्साबे का हो? ई कहत रहली, सावन चलत बा, कुल मेहरारू हरियर हरियर साड़ी और हरियर हरियर चूड़ी पहिने लिन। तो का तोहरो विचार बा हरियर साड़ी और हरियर चूड़ी पहिने के? हाँ, वो लई देतो तो हमहू पहिन लीत। ऐसन बा झिनकू के अम्मा, पैसा नाई बा, लेकिन देखत हईली जौन समझ में आई तौन करब। बहुत प्रेम से बोललू है। हम कहली काहे मोटकी इतना प्रेम से बोलत आज? अरे हमार पतरकू, तू इतना नीक बाटा कि का बताई। तो मोटका ऐसन बा कि हमरे पैसा नाई बा। दहिजरू पूत, अब्बे अपने खरतिन लेवे के रहे तो पैसा आई जाई, अब हमरे दाइन जरी जात है इनके पैसा। कहाँ रे मोटकी, इहे एक कपड़ा 2 साल से पहिनत हईली, आ ओका अपने करतिन काव लेहली है? इहे एक कुर्ता पहिनी ला रोज रोज। दहिजरू पूत, भाग जाओ, नहीं मार देब कत्थू लइके, मुंह फूट जाई। अब बहन के, उनके दीदी बहिनी के लेवे के रहे तो होई जाई पैसा। भाग जाओ सीधे से, यही में भलाई बा बस। अरे हमार मोटका, गुस्साओ ना, जात हई ले आइब तोहरे खरतिन हरियर साड़ी और हरियर चूड़ी। भैया बाबू, मोटकी से डेराए के पड़ाला, आन देई नाई मोटकी, जिया हराम कई दी, खाना वाना दी नाई हम्में। देखला भैया बाबू, पैसा नाई खर्चा करे चाहेलेन, ना पैसा बा इनके लगे बहुत।